बड़की जिज्जी, खाली खा लू, मिली भर जाए। अब्बे देखो, उनका नतीजा यही लागे ना हम बनाए दी तो हमार नाव ललका नाई। अरे वे हमरे पाले जहिया पड़ जइहैं ना, तहिया फिर वनहू का जनिहैं दहिजरुक पुतऊ, जवन भौजी भौजी आए कहि के आराम से बतुआत रहे। हमें पता नाहीं रहा दहिजरुक पुतवा यतना उजड्ड बाऊ, यतना मेहरा है। अरे भौजी, खाली खा लू, नहीं हमरे पाले पड़ै दियो बस। जैसे पकड़ो तैसे हमें बुलाओ, अब्बे देखो, अब्बे देखो उनका नानी माई आजी काकी नानी याद दिलाई दी तुरंत का तुरंत। अरे पतोहिया, निरहुआ, ललका, का बात है, का बात होइ गवा तोहरे सब यहाँ? का मारिया हो, एकदम धूमचुर मचाया हो, धनवा दाएं डारता हो पूरा, कवन बात होइ गई, हैं? अरे कुछ नाई बप्पा, बस ऐसे खाली खाल घूमे आवा गए रहा, तिका सबके मन कहिस कि चलो खेत घूम आई, धान वान देखा जाए, मनिया कटत वटत बाय कि खाली बस। अखर तोरी ऐसी की तैसी करें, मनिया सारिया ये बताओ, दुनिया माधव माधव प्रचार करत बाय, और सारे तो आ है ये खेत देखै, अपनो आ है चार हाथ पगहियो ला है, यह चप्पलवा निकाल के मारब अब्बे तुहें यकाठ जूता, नहीं चुपाई मार के चलो घरे। अरे हे काका, रिसिहा न परो, जौन प्रचार करत हौ वसे बड़ा प्रचार होइ गया है, कुछ सुने हो कि नहीं? आए? कवन प्रचार? कवन प्रचार होइ गए? कवन प्रचार होइ गए? हमरे समझ में नाई आए। काव कह दियो? कहा काव चाहत हो? टिका सहित बताओ। मने कुछ तो सुनबे नाई की हो। जाओ काका, काव बताई? अरे चोखाई दहिजरू पुतऊ इतना बड़ा कांड कइ दिहिन, मने इतना बड़ा कांड कइ दिहिन से तू सुनी न पायो। कौने दुनिया में रहत हो? का होइ गवा? का होइ गवा? निरहू भैया, का होइ गवा हो? पतोहिया, का होइ गवा? बताओ, बताओ, कवन कांड कइ दिहिन चोखाई? आय? अपने घर के कौनो तो बात है का? आय? बोलो, बोलो, तुहे तो बोलत काहे ना हो? बोलो भला। का बोली बप्पा, यही के नाते कहत रहन सारे का वका घरे तिका बैठाओ ना, बहुत ज्यादा लगाव ना रखो, लेकिन तू मानत नाई रहो, वका सारे का बलाए बलाए एकदम मार के बैठाए रहत हो, मुहारा खोद डारिस तहार, जानी पायो कि नाई? अरे सारे, पूरी बतिया बतइबे तब तो जानब, आधिन बतिया बता के रह जाते, पूरी बतिया बताओ। का पूरी बात बताई? मने पूरा गाँव में हल्ला होइ गए, कहा तो पूरी बतिया बताओ। जवन ई भौजी के पोस्टरवा छपवा के दवलिया में चिपदुआए रहो, उ चोखया सबके सामने 4-5 दिन से वही के चुम्मा लइके वीडियो बनाए के स्टेटस लगावत है। मने मार डारे वाला काम किहे बाय, अब का बताई, वही के हमरे सब हियरित बाय। लम्बरदार भैया फोन किहे रहे, कहत रहे, "उन्हें ससुर का हियरो, और जहाँ पाओ तहाँ उन्हें मारो, वहीं पटक के हुमुक के, जब तक उ सार मरि न जाए।" अरे, ये इतना खतरनाक चोखया निकल गए। एक काम करो, चलो सारे के लाठी उठाओ, यही लागे हियरे चलो ओका, चलो। बप्पा, हम पहिलन बताए दीत है, वही अपने कटवसिया वाले मह से दुइ लाठी कलिया काट के लइके गए ना भाई। अभी जान लियो, लाठी के भदरा वनही के ऊपर उतरी पक्का है। हम छरहा लवंडा है, उनके मारब अब्बे दुइये लाठी में बियाह हुआ कुल करवाए दिया। मने ससुर के इतना औकात कि हमरे भौजी के पोस्टर महके जबरदस्ती चुम्मा लइके स्टेटस लगावत है, वीडियो बना। मार डारे वन्हे बप्पा, हम बिना परमिशन लेहे पहिलन बताइत है, ठीक? वन्हे हम बिना पीटे पाटे हम मानब भर नाई, चाहे जवन होइ जाई, जेका मन कहा है, तेका बलाए ले बप्पा, कुछ कह नाई पइहैं हमार, पहिलन बताई दीत है। हाँ, हाँ, निरहू भैया, जैसे उन्हें पकड़ो, तैसे तिका हमरे लगा लेके आयो। उन्हें दहिजरू पुतऊ बंद कइके कमरा में, और गोबरे गोबर उन्हें पियाई बिहाई, बाल्टी बाल्टी घोर के। जब तक वह एकदम बेहाल नाई हो जइहैं, तब तक हम मानब भर नाई। पकड़ तो लाओ खाली उन्हें, बस हमरे लगा। अब्बे देखो, उन्हू का जाने कि मेहरारू का हुआ थी, कौने मेहरारू पाले पड़ गया। उन्हें दहिजरू पुतऊ बिना हम मार डारे छोड़ब नाई, चाहे जवन होइ जाई।